पकड़ा का चली गाड़ी के, देर होती है, अबे तक जल्दी आ रहू हूँ। Music by Monu Singh. क्या कहते, नैहरे जाए के, नैहरे जाए के। चला, आज चलते ही, अब एका का पता है, चलते हैं, सजवनी सुन ले, बतिया बतिया, हैं? गाड़िया पहले चमकाए नहीं, नहीं भाई चिल्लाए, ससुरारी में गाड़ी मिली है, एकर यह जब देखत का तो गंदी है, पूछे का गंदी रहबे के, जब चले पोछे, कितना साफ सफाई मनई करे, नैहरे में पाए यहाँ, बिना कमा पछुआए पड़ी यहाँ, बाबू हमरे खरीदे रहन, कब हम पोछे न पाछे चढ़त रहे, ये यार ससुरारी गाड़ी, चले इनका नैहरे घुमा देत ही आज। हमका काम तो सढ़वाने चलते ही हुआँ मिलबे, मजा आए। चलते ही हुआँ खूब मजा आए। सोचे थे सढ़वनिया के रसगुल्ला ले चली का चुराई के, जान न पावे का कहते हैं। रसगुल्ला चुराई के ले चलबे, कहाँ रखबे? एकरे सथवा चलबे तो। ये डिब्बिया के निचवा रख लेबे, नई गाड़िया के निचवा ही। हाँ, ये खोल के बैटरिया के बगलिया रख ले, दो रसगुल्ला रख ले, बहुत है। कहतो रही जीजा रसगुल्ला के लेके आया। चला ठीक है, टाइम कहाँ जाइए, खात ना है, जल्दी आवा, देर होती है। शायद देखा खुश हो जाए। एक बाप दे रहे हैं दहेज में ना। अरे कब से तैयार बैठे, कहाँ चलबो करता, इतना देर से तैयार हो बैठी है, सारा मेकअप बह जाता है। आज तो एकदम बिजली गिरावती है। बिजली गिरा, बादरवा तो ना है जो बिजली गिरत है। या पोछ पाछ ले, का कहते ना? हे भगवान, कैसे गड़िया फोड़े है? डिग्गिया कैसे फोड़े? कहाँ गिराया लाइके? चलो। ई बात कहूँ गिरत मारे हैं? हम कहाँ पिए थे? तो वो देखो कि तो कब बनाए हैं? बताओ, ऐसे कहाँ फोड़े हैं? अरे, बताओ। छक्को लेके रहे मांग के, मैं लड़ा दे। तो का बनवाओ, बनवाओ, पाओ ना भाया। चल तो ये बस ससुरारी में विदाई मिले, फिर बनवा ले भाई। ससुरारी बरे विदाई बरे बहुत तेज है। देख नहीं कि दे दे। अरे बस, बस, चलो जल्दी, मैं इतना कि 2 घंटा से तैयार हो बैठी है, 2 घंटा तू गड़िए पोछत है। तब का करें, हम कहे जब तक तैयार हो, वो गड़िए चमकावत रहे, ऐसे तो का 2 घंटा में सबन लागे। जा तैयार हो। 2 घंटा ना, 5 मिनट लागत है, समझे? तो तैयार हो। 2 घंटा, 2 घंटा जा करे। तैयार हो, झोला वोला कुछ लेबू, कुछ ना लेबे, ऐसने चलबे। ऐसने चलो चल। जल्दी से, देर होता है। 1 मिनट को साथ लिखा। वो हमें पढ़ावत है ना, देखत रहने आज का करूँ। हमें इनका ए हो, या, तैं थमे का? ई का बाटे? का करबे का? ई आम है आटे। हम ना थमक बंधात हई। तोका जनात ना है कटारिया? नहीं, हम ना एका सड़वाइन मंगाए रहन कटार। एकर हम लेके जाबे? झोलवा में ले लेते, ये तो आप अपने सड़िया में से ले लेते। चुप रह जा, साड़ी हमार नीक ही है, कटार खराब है, तो लागत है कई दिन से। पहले से जानत रहे का? एक काम 2 दिन पहले से तोड़वा के रखे रहे। तबे, कहत तो ही। अच्छा, एक काम झोला में लेके आवत है, हाँ? बस चले हो एक काम, ठीक है? बनावे चाहत है, साहब वाला तो देहात में चाय बना रही, देहात में रहत रहत एकदम से मारे हमें परेशान कर कर दिए। चला उधर बैठा, चला देर होती है। का बैठा, हम कटहर डहर में ले चलो, देख ले मिठाई ले ले। मिठाई ले ले, आ कटहरवा ले चल तो। नहीं, कटहर ना जाए। अब वो रास्ता में राखी ले का है, राखी है। राखी तो, राखी ले ले। राखी चूल्हो में ले चल तो ना, अम्मा खनवा बना रही है। का दिमाग तो ठैया है, दिमागवा ठिकाने पर है कि नहीं? अरे राखी में कहती है दिमाग। तोरे दीदी का बांधे आवत ही तोहर राखी पे। अच्छा, अच्छा बंधन बा। हाँ, रक्षा बंधन बा, हाँ, उहे। सही, सही नहीं बताओ तू, धोम का गोल गोल घुमावती है। गोल गोल घुमावत है काम से तू। एक और राखी, ये भी नाम के राखी ले ले चूल्हवा से। चूल्हवा से ले आए हैं, बड़ा आए हैं। ओ, कहाँ से इतनी औरत आई यार, हम नहीं सब जने। ये मैं अंदर बैठी, तब तो ये सब जने चल पड़े। चला, चला हो, बैठा हुआ चला। चला। आधा घंटा बैठे रहोगे, अरे बाप रे, बहुत। चला, तुम चलो बा। चला, सहूर ना है, गाड़ी में चला तो स्कूटी अच्छे से चला नहीं, चला, सब ढेर दिमाग में खा हुआ, चला। हवा, हवा नहीं देख रही। कोई देख ले तू अब। दिमाग खराब कर कहा। चली? 2 घंटा से। अब का हुआ? चल, अच्छा, चल पे। जा बाहर मनई। चला, बैठा। बैठ। लियो। हाँ, चला। ओ हो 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 हो, ई तो होता मैना सवारी कहाँ चली? उतारा नहीं। कैसे तो ढकेलू हो? का ढकेले का जौन बाटे? हाँ, तू ही राखी बांधे पहले सब, का हमने क्या कहा? पहले तो तैयार भई। हाँ, काल भैया गाड़ी है, कहाँ तू एका जौन बा जल्दी लेके चल पड़े? अब भैया तैयार गाड़ी नहा धोवा था, हम राखी बांधे जाब नैहरे जौन बाटे, तू आपन चला जा साइकिल से बाबू की जौन बा रखी बा। अरे तू ही साइकिल से चला जा, का कहते हम चले अरे हम साइकिल से चली जा, दहेज हम पाए, तुम बाइक से जा, तू साइकिल से जा, तू तो आपन पैसा कुल धइ ले, जौन बा अकाउंट में जमा करवा लिया दहेज के। अरे भौजी, मान लो पैसा का जरूरत है, ओकर काम लगे। अरे खूब जानी तो का सही, जौन लहे आ तोता मैना के किए, कुछ ना, हाथ में धराई देंगे, तुम्हार गाड़ी छोड़ा। हम ही कहते हैं, आप आधा घंटा रुका, हम सुबह संझा भर में आवत ही, हाँ? अब ये बांध के चली। आधा घंटा रुका, संझा किया तो का, हम पागल समझे या का? बहुत दिमाग लगावत है जौन। बताओ भौजी को समझाओ। जा साइकिल लेके जा, तो मैं गाड़ी छोड़ा, गाड़ी से मैं पहले साइकिल से मैं गए। हम पहले तैयार भए, हम जाबे तैयार किए हैं। उतार जा घरे। तो होए ऐसा तो हम हर कहीं जौन बाटे पाए हो तो गाड़ी अपन लेके जा, तू हम ना रोकी ते का कर रहा है गाड़ी बगल होवा, हटा, हटा। अच्छा, दे तू नाही, तोहरे तो ना बर्दाश्त देखे ना, बचपन हमरे ना बर्दाश्त, हम हैंडल पकड़ के खड़ी रहा। अपने की पाए यहाँ भाई, नहीं, हेरन का करबे करब। हाँ। अब तो काम मारे लागे पैसा नहीं। चला, आज चला चलते ही कल सवेरे गाड़ी आए। हाँ, हाँ, ले ले, गाड़ी के हैंडल हम पकड़े रहा, ना तू ले चला जाओ। चला ले, ले चला ले। ले, बस आपका। आवत है ना, आ गए, तो मऊ जाके तैयार हो। अपना सवेरे ही सब के बैठ गए। जा साइकिल ले ले बाबू, ले चल के का जल्दी को नहीं लगा था। हाँ, देखा, ज्यादा बच्ची का। जा, चला जी, जा। हाँ, भैया, थोड़ा मुट्ठी मार ले। अरे, आवा, चलिए, साइकिल से जाए। ऊपर जाओ, कमरा आए है। जा, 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 साइकिल से। साइकिल से जा, जा। होवा, अपन भैया ले ले, कटहर के पेड़ में कटहर भरा भाई। तोरे बारे खाई ले। खाई ला, खाई जा। हमरे के घरे है। भले करू सब्जी, बहुत परेशान रहे, का बनाई? चार चूल्ही काट ले। यहाँ सुन पहले, साइकिल बैठ चली, जा। साइकिल से ना जा बाबू, जा, ना जा। कल गाड़ी, कल निकलवाओ। जब गाड़ी आए तब जा, नहीं ना जा। हाँ, तू ऐसा हम कहते अगवा बैठा ले ना। चला जा लॉन्ग राइड पे अपन दुनो जने, कौन दिक्कत है? जा साइकिल पे। ना जाब तो ना जाब तो ना साइकिल ऐसे भैया सही बात है, बहुत अच्छी सवारी होत है और बहुत बढ़िया तोका सही लागे। अबे तो हल्लुक है का बात है ना, चलबो? ना, ना, कहीं चल जाई है, हल्लुक बाटी में बैठा ले, लेके जा। का देखत या मुँह, हम सही सलाह देत हई, गाड़ी से हम हमरे अब कर्म है, तुमने बर्दाश्त ना कर, चाहत ना चाहता। खत्म तो खत्म, ठीक? चला ठीक है, कल चलेंगे, जा। अब यहाँ गाड़ी का देखना है ना, तो अब खुद डबल घर है। लागत आ कौनो करे के पड़े, साइकिलिए से जाए पड़ेगा। ए, हाँ, साइकिलिए से चली जाओ, ठीक रहे। चली जाओ ना पास। हाँ, ये चली जा साइकिलिया से। इतना बढ़िया देवर गया, चलो, क्या आओ, चलिए साइकिल में। चल, साइकिल बहुत मजा आया, दोनों में बस यार, चला, चला, वो संझा तक पहुंचबे करे। आ सुन, वो एको बैठ ले, मोर धइ ले कटहरवा। अरे, रुक जा, हाँ, बताओ, कहीं दिन, हाँ। रुक भैया, एक बार खोलो, खोलो, खोलो का। हाँ। नहीं, भाभी नहीं कहत रहे। रुक जा, पहले खोला के ये हम बताओ तैने। हम खुद तो हाथ जुगाड़ खोलबे। ऐसे धइ दे। ऐसे लेके जाबे? हाँ। नहीं, एक एक खोल दे। ए, तू अबे अपने भौजी के लक्षण समझी न पाया। तो वो सीरियस चरित्र के समझ हाँ, फुल, फुल देखो, जुगाड़। वो गाड़ी देख ना, कितना, कितना बहाना मारे। बहाना भाई, साइकिल से उखाड़ लिया। चुप रह। जा, जा, अपन डंडो इनका बैठा लिया, जा इधर। पीछे टांग ली तोहर भौजाई खेला खेल के, गाड़ियों ना रहीन, तो कहाँ बैठी हम? अगवा ही बैठ जा, का कहीं चला, चला, अगवा बैठ जाई, मने देखी का कही? अरे ऐसे कर, पीछे बैठ जाबे कटहर लेके। रखबे तो मैं साड़ी में का दूध ना, कटहरवा ज्यादा जरूरी है का? है कटहरवा सड़वाइन मंगाए हैं। तो सड़वाइन पर नदी गाड़ू मर जाबे। तो कना लिया जा, लेकिन कटहर ले जाबे। का करे, करे जाता ही है, तू ऐसी अच्छा मैं गाड़ी से ना चली जाए टेम्पो से। चला बैठे को बैठे ना, हम जाते हैं फिर। ना बैठे, जा। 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 जा तू। अब कल गाड़ी लेके आवे तब तो चलो। जा, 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 जा। बहुत बदमाश है यार, ये भी कटहर तो लेके जा, सड़वाइन मंगाए हैं। जाए, हम तो चाहते रहे कि न जाए, का कहते हैं, चलते ही वहाँ सड़वाइन इसको बतियावे, कटहर को पाक गया है। हाँ, हाँ, चलते ही हम सड़वाइन बैठ के वहाँ कटहर खावे।